मेरे पिया गए परदेस, वहाँ से किया है टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगा दी है, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगा दी है। बड़ी मजा आवति है भैया, नेबुआ का अचार खाए में भैया बहुत मजा आवति है भैया, इतनी मजा आवति है भैया कि कुछ बताए ना सकित। ना पूछा भैया, कितना नीक खट्टा खट्टा सेती भैया, हमार बहुत खट्टा खाए के मन कहत है। हाँ? अरे मोटका जिज्जी, ई काव करती हा? तू तो पूरा अचरवन धई के मुँहे चबुअरती हा। काव करती हा मोटका बहिनी? जा बहिनी, यस खावा जात नेबुआ का अचार। मनई एक फाँकी, दुई फाँकी लइके खात है। जा मोटका बहिनी, तू तो पूरा कटोरवे भर के लइके बैठी हा। जानो कुछ गड़बड़ है का? अरे का हो ललका, तू कब आयो? यही पछोरवा से आवत है, पीछे वाली खिड़की से आवत है का? एकर मतलब मार दरवाजवा खुला है। वका भगवती काटे के झिनकुआ के बपवा कहेन कि पल्ला बंद कइके तो जाया ना, बिलरिया आए तो खाए ले बहिनी। काव कही मोर राम, और जौन है बंद कइके नाही जाते, यह मेर के तो बाटे। बतावा, बोली गरियाई तो मनई जौन है हमरे गलती दिए। देखत हा भैया, तोहरे सबही दरवाजा बंद कइके नाही गए कि बिलारी लगाए के गए होते। अब ना भैया, चाहे कुकुर हल जाए, चाहे भैया बिलारी हल जाए, काव कही भैया, जाई भैया, हमहिन लगाए आई, पल्लवा बंद कर आई तो आई। अरे बड़की जिज्जी, घबरा ना, घबराहट न हुए तो मुँह चबुअर चबुअर खा अपन अचार, तोहार नेबुआ का अचारे मन लागा है, और तोहार पल्लवा हम बंद कइके तो आवत ही जानू, बिलारी हम दे दे ही। तो घबरा ना, खा नेबुआ। बस यह बताए दिया कि कौने राज से तू नेबुआ का अचरवा बैठ के चाटत यहा, वो एक कटोरा लइके। कुछ माजरा समझ में ना आवत है मोटका जिज्जी। का बताई हो ललका, जानियो कुछ समझ में नाही आवत बा बहिनी। ए हमरे झिनकू के बप्पा जौन है बहिनी, काव कही, एनहू ऐसे जाए लाए हैं बहिनी। आ ये उमर में बहिनी लागत है बड़ी लिहाज। अब तोहरे सब हमरे आगे जवान जवान बतावा, तोहरे सबका बहिनी कोरा कनिया लड़कोहर हुए के चाही कि हमका? हमरे इतनी लिहाज लागत है कि हम काव बताई, लेकिन अब काव करी बहिनी, दर दवाई खाई बहिनी, तबो नाही बनत। जानत यहाँ ललका, केहू से कहू वहू ना, एक बात तुहसे बतावत ही। ये सैती हमार मन इतना जौन है खट्टा खाए के मन कहत कि जानत यहाँ वही वह दिन झिनकुआ के पप्पा से कहे रहन तो इमली लइके आवा रहा, तो इमली खाए रहन जानियो। अब आज इमलिया गए चुकी तो हमका कुछ सुझान ना है। तो देखत यहाँ तोहरे पिछवा अब वहीं एक डलरी भर के धरी है नेबुआ। तो गए रहन बहिनी पाँचू राम के एमा, पाँचू राम के एम तूर के लाई रहन एक डलरी। तो जौन है नेबुआ, तो उहे थोड़ी क अचार बनाए रहन बहिनी, चुरे उरे के, और नेबुआ फल पाक बाय बहिनी, लाल लाल पियर पियर, इतना नीक कि मुँह मा देखे पानी आए जाए। अरे बहिनी, पूछा ना, हमार तो जिभिया एकदम लपलपान नेबुआ देख के। हम कहेन, चला, महीना दुई महीना काम चले बहिनी, बने बने के धै दिए बहिनी। तब बहिनी अचरवा यह बनायन है, त बहिनी जानती है, त यह अचार लइके बैठी है खाए, यह चाटत ही, यह चाट के दिन बितावत ही। अब बहिनी जो नेबुआ का अचार खात है, त समझिन के होबू ललका का माजरा है जानियो। त यह माजरा है बहिनी, काव कही, दखिनहा से न बतायू बहिनी, आ न कहूँ बहिनी टोला पड़ोस में बतायू बहिनी, न पछू अछू टोला बहिनी, हमार सब उड़इहें बहुत मजाक, कहिहें बतावा ले। मोटका जिज्जी 50 साल के उमर में अब भउए होइ गई प्रेग्नेंट, जानियो। यह हमरे कुछ समझ में आवत ना है ना कि हम काव कही बहिनी, वखरी मूड़ परा है। अब कुछ समझ में ना आवत है, कैसे कही और कैसे ना कही। अच्छा तो जिज्जी, यह हमार शंकवा फिर सही निकरी, मने हम कौनो गलत ना सोचे ना और कौनो गलत ना कहें। चला, कौनो बात है ना बड़की जिज्जी, सुइया उइया लगवावे चले के होए तो बतायू, कौनो चीज के चिंता फिकिर ना किहू। अब वहीं ललका और दखिनहा तो तोहरे साथे हइये है, जीतिन है, चाहे तहार देवराना जेठाना करिहें, चाहे न करिहें, हमहू दखिनहा मिलके तहार सौरी बियौरी पारे कइ देबे। ओकरी ताई चिंता न किहू तू मोटका जिज्जी। बस यह बताए दिया कि नेबुआ का अचरवा तू बनयू कैसे, जैसे तू बनए है रसादारी, हमका देखे में बहुत नीक लागत है, हमरो मुँह में पानी आवत है। त हमहू सोचत है कि जौन है पाँचू राम खिया से लेहे जाइत नेबुआ तूर के, उनके मारे के फरा बा एकदम लदा बा जिज्जी। लेकिन ना पूछा जाओ कहा केहू के नेबुआ छिड़कत हुए। लेकिन जानत यह दिन दुपहरिया में कभो संझा बेरी जानत यह घूमे टहरे जावे, घाती लगाए के तूरब एकाध डलरी, एकाध डलरी ले उबे, हमहू बनउबे। बस यह बताए दे कैसे तू बनाए है का, कौनी विधि से, बस वैसे हमहू बनाऊ। अरे जा बहिनी ललका, केतना सरल है हो नेबुआ का अचार। जानिउ, पहिले नेबुआ धोए के डाल दिहु घामे, किंचा घाम लाग जाए, और घाम लागे के बाद मा चाहे बहिनी चक्कू ले लू, चाहे बहिनी ले लू हंसिया, और वैसे बहिनी चार फाल ओका फाड़ दिहु, और निचवा बहिनी तंची जुड़ा रहे दिहु। जानी, ओकरे बाद जीरा भून लिहु, पीस लिहु, और ओकरे बाद हमा जानती है, यह पदनहवा नोनवा, यह पदनहवा नोनवा ले लिहु बहिनी, वह जीरावा, और वह दोनों बहिनी मिलाए के, और वही नेबुआ पे बहिनी बस भुराए भुराए, वही एक एक नेबुआ में बहिनी आधा आधा चिम्मच उहे जीरा और उहे पदनहवा नोनवा, वह वही में भरी भरी बहिनी और डब्बा में कई के और घामे धई दिहु बहिनी, और 2-3 दिन परा रहे, ओकरे बाद डिब्बा उठाए उठाए बहिनी हिलाए डोलाए दिहु, झल दिहु। बस बहिनी नेबुआ का अचार तैयार, एक हफ्ता बाद बहिनी खाए लायक होइ जात। जौन सुंदर अचार लागत है कि हम का बताई। और जानती है पदनहवा नोनवा डाए ना बहिनी, हाजमो कोनो दिक्कत ही ना हुअत, पेटवा में पच जात खाना पीना। और गैसिया जानती है भरा भर निकरत, कोनो तकलीफ ना हुअत हमा। यह नाते हम वह नोनवा डाई थी। और तहार अगर मन कहे तो डारी बहिनी पदनहवा नोनवा, और ना मन कहे तो चाहे बहिनी आपन उजर के डालू, जौन बहिनी आयोडीनवा वाला आवत है, जानियो। अरे मोटका जिज्जी, गजब बतावत यहाँ, बतावा, पदनहवा नोनवा से तू अचरवा बनए यहाँ नेबुआ के। जा मोटका बहिनी, चला वैसे बढ़िया बात हो रही है, गैस वैस के फायदा करे, लेकिन मोटका बहिनी तुमका अपन ध्यान दिए का है, तू हरी साग सब्जी प्रोटीन युक्त बहुत खावा करा यह सही। अब ओकरे बाद में तुमका आयोडीन नमक खाए के चाहिए, आयोडीन नमक ना जो खाबू तू तो तुम्हारे बच्चा का आगे चल के हो जाए तकलीफ। यही लिए डॉक्टरों के यहाँ जाबू, तुमका आयोडीन नमक बतइहैं, तो यह नाते मोटका बहिनी तू आयोडीन नून जरूर खावा करा, जानी, ओका अपने खाना में इस्तेमाल करा करा, अचारे में डाल दे या पदनहवा नून तो कोनो बात ही ना ना, लेकिन सागे सब्जी में, दाली में, यह में सब में आयोडीन नमक खा करा, जानियो मोटका बहिनी। एका तुम्हें केहू बताए ताए ना, तना तो जनता ही होबो मोटका बहिनी, इतना तो पढ़े लिखे है, इतना तो नाही अनपढ़ है। हाँ? काव कही हो ललका, जनती नहीं बहिनी, जब आपन मुड़वा ओखरी में परत है बहिनी, तो सब भुलाए जात है जानियो। और जाने के जनते है कि आयोडीन ननवा खाए जात है। झिनकू क बप्पा हमरे लाए हैं पाँच पाकिट नून लाए के धरे हैं जानियो। नूनवा हम जौन है इकट्ठे मंगाए ली थी, 3-4 महीना आराम से चलत है। तो बहिनी आयोडीन नून तो हम खाबे करत दलिया सब्जिया में, अचरवा ताई बतावत है हो ललका, तो हमार मजाक बनाए दिहु जा बहिनी, गजब यह। चला कौनो बात ना है ना, कह दिहु बहिनी, छोट रहू बताए दिहु, अच्छी बात यह, बतवइन का चाही, माने हम मान ला भुलाए उलाए जाई, तोहरो बात सही है। हाँ तो भैया बहिनी, आज के वीडियो कैसे लगा? तो आज के वीडियो यहीं तक रहा, फिर अगले वीडियो में अगली कॉमेडी के साथ में मिलब भैया। तब तक के लिए भैया नमस्कार, आप सब अपन ख्याल जरूर रखें। आहे भैया बहिनी, ए तनी सुना, चैनलवा के हमरे सब्सक्राइब करे जा भैया, काहे भुलाए जाता? पूरा वीडियो ना देखे के लिए भैया तोरे सबका धन्यवाद। और हमरे चैनलवा भुलावा ना करा भैया, सब्सक्राइब कर दिया करा और ज्यादा से ज्यादा एका शेयर कर दिया करा, कमेंट करके जरूर बतावा करा कि वीडियो ना हमार कैसे ला। अब भैया जानता है, जैसे आज हमरे मोटका बहिनी प्रेग्नेंट है, ऐसे भैया अगर तोरे घरे सबके, आप सबके घरे में अगर केहू भी महिला या आसपास अगर केहू प्रेग्नेंट हुए भैया, तो आयोडीन युक्त नमक भैया जरूर यूज में करें भैया, ओका खाए पिए, ओका सेवन करें भैया। वैसे जौन है जच्चा बच्चा दोनों का भैया जौन है ओका सेहतमंद रहत है और आयोडीन के कमी नाही हुए पावत है। तो चला भैया, हम फिर मिलब एक अगले वीडियो में नई वीडियो कॉमेडी के साथ में। तब तक के लिए भैया नमस्कार।